गोदिया में हमरे चुरकिया में बैठा होई कलहुआ दादा। काट काट कुल हमार खुनवा पी लियाथिन। एक तो बुढ़ाई गयन, हाँ, झुराई गा हड्डी वड्डी, दहिजरा पुतवा पी लियाथिन हमार खून कुल। कहाँ रे अम्मा, कहाँ? नाई देखात बाटे कुछ। हाँ, तोहार उज्जर उज्जर बार होई गा, उज्जर उज्जर बारे में करिया करिया ढीला होतिन तो देखातिन, नाई बाटिन एक्कौ। मनो हमरे जान ना रे गुठुल्ली, रूसी होई गइन मुड़वा में। हाँ, ओनरही लागत है काटा थिन हमरे मुड़वा में गड़त है, तो वह खजुआत है खबर खबर। का करी, जाड़ रहत है, बराबर नहाए नाई मिलत है, मूड़ मीज नाई मिलत है। चला, अब एहार बढ़िया दिन हुआ था, रोज नहाबे, तो रूसी उसी कुल निकरी जइहैं। हेना सोडा ले अइबा, वही से नहाबे। हाँ? ए भौजी, भौजी, तू बहुत सुंदर लागत बाटिउ। कौनी बात सुंदर लागत ही? हम्मा तो नाई नीक लागत ही अम्मा। हम्मा हमार मोटकी मामी नीक लागत ही, ललकी मामी नीक लागत ही, दखिनहा मामी नीक लागत ही। चुप है जा ना, चचा पकड़ के दबाई देबू, छिन काटो नास मीटो नहीं त। हाँ नइका भौजी, बहुत सुंदर लागत ही, बसंती ठीक कहत ही। अरे बहिनी, ना एतना करतिउ हमार तारीफ, हमें नीक नाई लागत है। हाँ देख, भतार काटक तारीफ सुन के दतवा तवा निकरा है मुँहा मई की बहरवा। बत्तीसी देखात भतरा काटव का। हमरे मोटकी की जिंदगी तबाह कई दिही, अब आज बत्तीसी देखावत ही देखा। छोड़ अम्मा उकुल, उकुल सोचबे तो तोरे टेंशन होए टेंशन, ना कुल सोच उकुल। हाँ, उनके लोग का बात हो, उनके लोग सोचे, आपन समझे। नाई सोचतेन हो गुठुल्ला, नाई सोचतेन, लेकिन का करी, हमरे मोटकी की जिंदगी तबाह होई गए। बनवारी, जन बनवारी दहिजरुक पूत हिन, वे तबाह कई दिहिन जिंदगी हमरे मोटकी के। चुप है जा माई, चुप है जा, अब रोए धोए का मिले वाला है? जौन होए के रहा तौन होई गए, अब ठीक नाई होए पाई। हाँ, अगर होए सका तो नइकी के बैलाई दो घर से, चाहे। का का बनावत ही भौजी? अरे बहिनी, एक ओरिया दाल रखे हन, भात रखे हन, एक ओरिया आलू उबालित है, अबे उहे निकवल उकवल के भरता लगाई दिया बे। और का करी, कुछ हइये नाई है, बनवारी जी कुछ लइबे नाई किहिन। कहत रहन बनवारी जी जाके लइ आओ बजरिया से, हाँ, चाहे मुर्गा लइ आओ, चाहे मछरी लइ आओ, बनाए के खवाई तोहरे लोग के, एतना नीक हम बनाए लइ जाइत है। लेकिन कहिन कि हमरा पैसा नाई है हो नयका, नाई तो लइ आउतेन। तो का करी बहिनी, हमार मनसेधू हुए, जब हम नाई समझबे तो क्या समझी? उनके पैसा नाई बाटे, आज नाई है तो बिहान हुए, बिहान मुर्गा मछरी खाबे, आज दलिया भात खाए के पेट भर लिया बे। का बहिनी, कोनो मजाक थोड़ी ना करी था, सही बोली था। नाही भौजी, उहे सोचत रहन कि पहिले हमरे बनवारी भैया के नसीबे में तू होती लिखी, त नीक रहत, उ मोटकी हौदवा ना होती त ठीक रहत। अरे दादा रे बपई, हमरे मोटकी पतोहिया के इनके लोग बुराई करत ही। अब्बर या गुठुली अंधन का मारब चढ़े हेड़वा, बताई दे। अम्मा खाई लो, खबा खाई लो। हाँ, मोटका कहत रही कि तुहे खा बनाई दिया बे आज। हाँ अम्मा, अब मोटकी कहत रही, बसंती, तहूँ के ना दियब खाब बनाई के, नाही चंपा के लिख देब, नाही तोरा लड़िकन के दियब। हाँ, गेदी गेदा लइके आए बाटे गेदहुरन का, हमें परेशान करत है, तबाह करत है। हाँ अम्मा, हाँ, यहाँ तक के बनवारी जी का कहीं नाई दियब खा गए मोटका। हाँ, यही के नाते दाल भात भरता बनाई था, आज खाई लिया, पेट भर लिया, साझे कुछ लइबा तो बनाए बनाई दियब। तोहरे मजाक करत हो भतरा काटिन, हमरे मोटकी पतोहिया फंसावत है, हमार मोटकी पतोहिया ऐसन कब्बा करी नाई सकत ही। मना बुढ़िया भतार काटी समझी नाई, हमरे हाथे के नीचे नाई आई, वही मोटकी गुण गाई। अरे तो भतरा काटो, हमें समझियो का, हम नईका हुई नईका। हाँ, हर एक चीज का नया नया बनाई दी था, धोए धोए रगड़ रगड़। तब तक आप सब सब्सक्राइब कर दो हमरा यूट्यूब चैनल का। हाँ हाँ, जल्दी से कर दो सब्सक्राइब, पैसा कौड़ी थोड़ी ना लागत है। अपने बुढ़िया के जब बस में करी था तब सब्सक्राइब कर दियो। हमें मालूम रहा तू यकीन नाई करबू, यही के नाते हम वीडियो बनाई लिहन, रिकॉर्ड कर लिहन बड़की जिज्जी के बतिया कुल। कहब तो सुनाई? हाँ माई हाँ, तू रिकॉर्डिंग का सुनबू, हमरे अपने काने सुने बाटन कि मोटकी भौजी ऐसे कुल कहत रही हमरन का। नाई नानी, अम्मा, मामी झूठ बोलत ही, हमार मोटकी मामी ऐसे नाई ही। चुप है जा रे है गदहवा, चुप है जा, ना तोर जौन दांत जामा है नया नया, वह चिरुआ रहा थे ना, हथौड़ी लेके खून दियब तोहार दांत निकल जाई कुल बाहरे। वैसे तो हमरा कुल कहत बाटे तो हमें तो यकीन नाई होत है, लेकिन और बताओ, और बताओ, कौनो बतिया के जाने गौर होई जाए हमें। बताओ, तंहरे सुनावा हमें कुल, कुल बतिया बतावा जौन मोटकी हमन के बारे में बोले बाटी। का बोले बाटी? हमें कहत रही जाओ ही अपने भतारे किहाँ रहा अपने ससुरारी में, गेदहुरन का तोहरे हम नौकर नाई हुई। और यहाँ तक कि माई हमें कहत रही पकड़ के चुरकी तोहर घिर रही बे यहाँ से वहाँ, तोहर पीठ उठ कुल कट जाई। हाँ अम्मा, बनवारी जी का हमें कहत रही, या कुल कुछ नहीं लइका हमरे घर से चला जाओ। अरे तो हमार मोटकी पतोहिया कुछ गलत नाई कहत रही, ते करियठी कुल कुछ नहीं हुआ बेकार, हाँ, आए हमरे घर में बसिया डाल ली है। अरे त बुढ़ंडा, ये कहीं हमार चलिया चल जाए, त देखा, तुहे ना नौकर बनाए के रखे, त हमरा नाम नाई नाई का। हाँ, जब होती भतरा काटी तब वही मोटकी का गुड़ गावत रहत ही, हमेशा ललकी दखिनही मोटकी, ललकी दखिनही मोटकी, सुनत सुनत हमार कनवा में की खून निकरे लागत है। हमें त पता चलत है ना माई, तुहे कई के कुछ खवाई दिहे ही मोटकी ललकी दखिनही, तब है वंधन का पच्छ तू हमेशा लियत रहत ही। कबा ना सोचबू कि हमार बसंतिया बिटियावा चंपा कलिया नईकी भौजी का हाल चाल है, हमेशा वही मोटकी के गुड़ गावत रहत ही तू। मना त ठीक है कहत है रे चंपा कलिया, ते ठीक कहत है रे बसंती। हाँ, हमहू कैसे लागत है मोटकी के आज कुछ दिन से चाल ढाल ठीक नाई है। अरे त भतरा काटा हमें समझी का, पटक पटक मारब, घिर्राई बनका झोटा पकड़ पकड़। अव जन करियठा बाटी, घुघटारा दखिनाही, वनहु के मारब, अव जन जुल्फियाहा बाटी, झूठा। तू गुठुल्ला, तू इन्हन का पक्ष लियत बाटू। अगर तू कुछ बोलियो ना तो तुहूँ घिर्राई घिर्राई मारब। अरे नइकी पतोहिया, हमें माफ कइ दे बहिनी, माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हीरा चानी सोना में माटी में हमें कौनो फर्के ना चला, अंतरे ना पता चला। हाँ छौली, हमें माफ कइ दे, अंग्रेजी में तोसे हम बोली थे छौली, माफ कइ दे ना नइकी पतोहिया। उनका तीनों जनी के आज देखियो, भतरा काटा लोगन का मांगी के बार बीन लिया बाय। हम छोड़ब नाई आज उनका तीनों जनी का। मना हमार पैतरा काम कई गए, बुढ़िया होई गई हमरे बस में। अब मोटकन खबर लिया बाय अच्छे से। हम्मे कहत रही घर से निकाल दिया बाय। देखी था मोटका, देखी था के घर से जात है बहरवा।